मेरी काली कलूटी के नखरे बहुत, मेरी काली कलूटी के नखरे बहुत। गुस्सा होली तो कहेली हमें चाप सड़क। हाँ, मेरी काली कलूटी के नखरे बहुत। ये बहिनी लोग, भैया लोग, दखिनाही के बात करीती है, जतने करिया है वतने वनी के नखरा बाटे। ये नाही तौ मेकअप लगइहैं, लाली लिपस्टिक कुल लगइहैं, कुल खरीद लाए हैं। आज वह मान जइहैं, मानी हमसे। साड़ी खरीद के लाए हैं उन्हें खातिर तीन चार ठू, अउरी मेकअप लाली जवन हुअत है कुल खरीद लाए हैं, जुतिया लाए हैं उन्हें खातिर। हाँ, गलती किहन, हाँ, नाही तो उन्हें खातिर जूती हम ना लावे के रहा, जूता लावे के रहा, ठंडी आइगा लगाई लेती जूता मोजा, आपन घूमती। कि नाही बहिनी लोग, भैया लोग? हाँ? आज दखिनाहू मान जइहैं त मान जइहैं, बहुत नखरा देखाई हैं अब तक। जैसे शादी ना हम दुई ठू पाप कई के आए हैं। अरे हमारे प्यारे प्यारे बहिनी लोग, भैया लोग, बियाह कई के दुई ठू लाए हैं, उनके लोग के खवाईती है, जियाईती है, पुण्य त कमाईती है, पुण्य जेका कहिन सबाब। कहा नहीं बाटे, ऊपर वाला ईश्वर जौन कहो, अल्लाह कहो, भगवान कहो, कुछ भी कहो, देखत होई त हमारी बड़ा बड़ा कहत होई ऊपर वाला कि ई जवन बाटे हमार भक्त बड़ा नीक है, बड़ा संस्कार से भरा बाटे हमार भक्त। या बहिनी लोग, भैया लोग, ऊपरा खरती त स्वर्ग बनाई लिहे हन, अब नीचवा खरती बनाई ली, मेहरारू लोगन के मनाई ली, ताकि मिली जुली के रहें नगिनिया, मिली जुली के। हमारी त कौनो फायदा ना हुआ वाला है, तीन तीन खर्चा लागी अब, तीन तीन, हम लइके चार खर्चा, आ दखिनाही त डबल लागी ना बहिनी लोग, भैया लोगन के लड़िका जवन बाटे, पढ़त लिखत है आपन। देखाए परे, सुबेरे सुबेरे होई गा दर्शन हमरे नालायक औलादी के। हे नाही तब, इनके थोबड़ा देख लीती है तो हमार देहिया हिया जरी जाते, झौसी जाती है, मुँह झौसौ कहूँ के। या बहिनी हाली हाली चली, नहीं ती ना होई कि टोक दिए टोक टक ना हवा। अरे अम्मा, कहाँ जाते ही हो? हे महतारी, देखा तोहरे पतोहिया खातिर काव लाए हैं यानी। ये बहिनी, जौनिया के डेरी रहा उहे भाई, अभी दहिजरा के पूती हम खेतवा ना जाई थी। हाँ, मेहरी खरती लाए है तई हम्मा बताई हम्मा, हाँ? हमहू खरती कुछ लाए है होई। मेहरी खरती लाए है बेटा, त जाई के मेहरी के देखावा, हम्मा ई ना। दखिनहिया के परेशान ना किहा, आ हम्मा त बिल्कुल ही ना किहा, इहिम तोहार भलाई बाटे। कायदे में रहबा ना बच्चा, तब आप फायदा में रहबाऊ, हे नाही ताऊ। हाँ? अब्बा 10,000, 5,000 मांग लिया दवाई दर्पण करती, तनिक टूटी पड़ी जाती है घर मा। एक कौड़ी न रही जाती, एक पैसा न रही जाती लगे अनिके। अब मेहरारू लगन खातिर गिफ्ट ले ले आवत है, तीन तीन मेहरारू का खर्चा उठाई है। अब ये हमारी लाली, जहाँ थी आई पिछवाड़ा पे ना, त माई माई कहत चिल्लाबो, अब भागत हमरे लगे आईबो, त हम तुहे डंडा देखाइब डंडा। कह दे बेटा, यही डंडा से चार डंडा मारब, अकिलिया आई जाई ठिकाने पे। ओ हमारी मम्मी, तोहरे बड़ा गुस्सा है। गुस्सा तोहरे नकुनो पे झलकत है माई मोम। ए अम्मा, ई गिफ्टिया हम लाए हैं यानी, लेकिन तोहरे नौकी पतोहिया ने खरती नाई, तोहरे दखिनाही पतोहिया ने खरती। पतोहिया ने खरती? तो जाते नहीं देते रे। अम्मा, तनिक हमरे संघरिया सहयोग कई लेती त बड़ा नीक रहत। तुहे त पता बाटे, दखिनाही पतोहिया तोहार बैड टेम्पर के बाटी। अरे टेम्पर के रहे क्या चाहे टंकर के रहे, हम जाइत है भैंस खरती, घास वास काटी लाई, काहे कि क्यों कटैया बजैया ना बाटे। अब टंकर तू नापा चाहे टेम्पर नापा, हमसे कौनो मतलब नहीं बाटे बेटा। जाओ, दखिनाही स्वीकार करी त करी, ना इतला त मार कहीं पिछवाड़ बैलाई दी, हमें का करे के बाटे, जाओ। वैसे ही तोहार सबेरे सबेरे हम मुँह देख लिहन, वही खेतवा में सांप गोजरे न हमें मिली जाए। हिया बहिनी त कौनो ताज्जुब के नाई। अरे अम्मा, जितना तू सोचत है उतना अनलक्की नाई है यानी। हाँ, नाही, तब ये हमारे महतारी तीन तीन मेहरारू का पेट भरिती है, तो तुहे कहाँ से हम खर्चा पानी दिया बाय? यह लिया बहिन तक तू कहते रहे हो, कहाँ ऊपरा तू स्वर्गों में जगह बनाई लिहे है आओ। महतारी बाप के सेवा न करबा त का स्वर्गों में तुहे जगह मिली? अरे बड़का जगह मिली, जा बुकिंग होई गा बाटे तोहारी, जा। मेहरारू, मेहरारू रखी हैं, माई दादा फिकरे ना बाटे, मेहरारू रखी हैं। एक मेहरारू से ढीढ़ा ना भरा, लड़का बाटे वसे ढीढ़ा ना भरा। अब अउरी मेहरारू और दू चार ठो बियाह कइला रे, कइला। देखे, तोहका जजतिया में एक फूटी कौड़ी जदाई दिहनी ना, त हमरा ना बदले दिहे रूपमती से, गुमनाम मती रख दिहे, गुमनाम। हट कमीना नहीं त, तोसे बात करी थी है ना, हम सैतनवा आपन टाइम बर्बाद करी थी है, टाइम। जाइत बाटे हम काम करे, तोरे घतन जा निर्गुनिया हवा, जा सतियार रही ना, तब आए हमरे लगे जाने, जा मेहरी के मनाव अपने, जा, मानी जाए त ताज्जुब का बात ही है। मतलब कि तोरे हिसाबे ना मानी? अब हम का का जानी, अब भगवान थोड़ी ना होई कि हम्मा मालूम बाटे, ईश्वर नाहीं होई हम। जा, मानी त मानी, नहीं पिछवाड़ा चार लात माई का बइलाई दी। जा, जा देख तो एक दाई। हमहू कान का अइसन मनइन के मुँहे लग गयनी, फालतू में टाइम बर्बाद भई हमार। ए अम्मा, भुलाया ना, तोहर बेटवा होई बेटवा। अइसा जे अत्याचार तू करबू ना, त एक दिन बह बिलाई जाब घरा से, हाँ नाहीं त। आज तू बह बिलाई जा बेटवा, कवन कहीं हमार नाव रोशन करत हो, सिवाय डुबावे के। गजब बेइज्जती है बहिनी लोग, भैया लोग, देखा अम्मा से बेइज्जती त कराई लिहन, अब चली के मेहरारू से तनी भर बेइज्जती कराई ली आपन। हाँ, नायक नहीं खलनायक हूँ मैं, जुल्मी बड़ा दुखदायक हूँ मैं। है प्यार क्या मुझको क्या खबर, बस यारी नफरत के लायक हूँ मैं, हाँ लायक हूँ मैं। हमरे माई के हिसाबे। लेकिन अइसन थोड़ी ना होई बहिनी लोग, भैया लोग, हम नायक होई नायक, खलनायक नाई होई है नाहीं तो। हर वखत हमार माई कोसती रहती हैं, जैसे हमें नाली गटर माई की उठाई है, हमार झोंटवा पकड़ी के पाली ना पैदा ना किही है हम माई। कौनो बात ही नहीं, अब हमार दखिनाही है ना दखिनाही, वो मानी जाए और हमें का चाही। काहे रोवत है हमारी जीजी? काहे भला? आय, हे हमारी जीजी, हम रोई की नाई है, बस दखिनाही के संघरिया तनी भर दुख जाहिर करी थे दुख। ये हमारी दखिना है, ना रो बहिनी, ना रो। हमार बड़की जीजी हमारी मजा लेती है, खाली खाली मजा। यह सोचा तो है ये, बीरेंद्र के अब दुई दुई मेहरारू और आई गई है, तब बीरेंद्र दखिनाही के ना कुछ कमाई के दी है, ना कुछ लाई के दी है। ई के नाते हमार बड़की जीजी मजा लेती है हमार। नहीं दखिना, अइसन बात ही नहीं है। बड़की जीजी कब तुम्हें ताना मारी, कब हमें ताना मारी? नहीं ना, ये हमार दखिनाही, तू परेशान काहे होती हो? बीरेंद्र नहीं लाई के दी है तो हमरे बहिन जिंदा है, हमरे तुम्हें लाई के देबे। का चाही तुम्हें? साड़ी चाही, साया चाही, का चाही हो? हे भौजी, कवनो जरूरत ही नाई है साड़ी साया के दखिनाही के, जानियो? अरे उनका मनसेधू जिंदा है, जिंदा, तो हम लाई के दियबै नाई का। हाँ, बंगला गाड़ी झुमके कंगना, सब देगा तुझको तेरा सजना। आग लगे उसके जोगन को, दिल ना दूंगा तेरी सौतन को। हे हमार कालव कलूटव, यहरियन ताकव यहरियन, तोहरे बड़ा नखड़ा बाटे। तोहरे नखड़ा के हिसाबे से ना बड़ा नीक नीक सामान तुहे खरती लाए हयन, ताकव तो एक बियरी। या का आइन है रंगमा भंग करे? अरे ललकनी, ए हमारी जीजी का करे के बाटे? अब दखिनाही के मुँहे कुछ अंट संट सुन ली है, अपने शांत होई जाई है शांत। का करे के बाटे हमार बड़की जीजी? हाँ, तोर बतिया ठीक है बाटे, अब पाई जाई है चाटे भरिया का। हे हमारी जीजी, क्या भूकत है हमरे पीछावा? क्या वो नहीं हो दखिनाही, इग्नोर करो, इग्नोर। ऐसा कैसे इग्नोर करा दखिनाही बड़की भौजी? मनसेधू होई मनसेधू हम दखिनाही के, त एतना ना कह सकी थी का? हे दखिनाहा, तू पिछवा त ताकत, तोहर मनसेधू ठाढ़े हैं। ई मनसेधू का मतलब का होती है जीजी? या बहिनी, मनसेधू का मतलब होती बाटे जौन मन का भाव है, मन का भाव है, उन्हीं का मनसेधू बोलती हैं। लेकिन हमरे मन का ना भावती क्या? हम केहू के अपन मनसेधू ना बनावे वाली बाटेन। ए हमारी जीजी, हमरे खाली नाव के लिए मरद बाटे, नाव के लिए, बाकी मन का भावन त बिल्कुल ही ना बाटे। जे मन का भावन रहत है, वो दिल ना दुखावती है। ये तो हमारी जियरा जंगरा खाई लिया है, रोवा हुआ जार दिया है। इनसे कह दे, इनसे चला जाए, इनका गिफ्ट इन्हें मुबारक हो। हमार बात सुनो हे हमार अर्धांगिनी, हमार बात सुनो। देखो, ज्यादा नाई बात बढ़ावे के चाही आगे। अरे हाँ, मानित है हमसे गलती होई गए, गलती होई गए। अब का करबू? उहे बतिया दिनौ रात वटबू त केकर घाटा है? तोहार घाटा है। न सुख से कहियो खाबू, आ न हम्मै खाई दियबू। त सोचो केकर दिया झुराई, तोहरा झुराई, हमरो झुराई। हे हमार भौजाई लोगे, तोहरे लोग त समझदार ही हो दुनो जनी, काहे न हमरे ई काली कलौटी का समझौती? सबसे पहली नंबर तू अपने जबानी पर कंट्रोल रखो, कंट्रोल। जानियो, हमरा दखिनाही काली कलूटी कहबो, त तहार जबान खींच लेबा हमरे दुनो जनी। बहुत यह बात आओ। दियावर हो त दियावर घतन रहो, जेठ बने के कोशिश ना कियाओ। हाँ, नहीं ताओ। ये हमार सुनरकी भौजी, हम काव कहि दिहन, काली कलूटी कहि दिहन, प्यार से कहन, प्यार से। वैसे भी करिया तो हइये है हमार मेहररुआ, चिढ़ी थोड़ी ना। चिढ़ी नहीं, ते के मतलब ही नहीं बाटे। मनई तू काला कलूटा कहबा, आवाज हमारे भौजी, मरद अखी नाहीं कै दू सम्मान। अच्छा, तो अइसन बात है तो सबसे पहिले तुहैं आ तोहरे दुनो मेहरारून का मरे के चाही, काहे कि तोहरे तीनों जने से बड़ा दुश्मन हमरे लगे आज से पहिले केउ रहा नाहीं। गजब बेइज्जती है। ले हमारी जीजी, कभी ना बना तो अब बना। दुश्मनवे बनाई दिस दखिनाही। काहे वीरेंद्र भैया, काहे तू अपने गोड़वा पे अपने आप कुल्हड़िया मारि लिहे हो? अब दिनों रात कोसी जाबो, खाली हमही ना कोसाबी। मेहरारू तोहार कोसिहैं, माई कोसिहैं, दादा कोसिहैं, लड़िकन के जानत हो, हाय बहुत ही ज्यादा लागती है। और लड़िकन के हाय लग जाती है मनइन के ना, तो बहुत बुरा होती है। ओ पिल्ला भरे कलुआ, तुहैं काव कही, काव बोला, हमार दादा निक कई के आए हैं बम्बई से। अरे लेकिन भौजाई समझावे के चाही ना हमरे लड़िकन के, अब होइगा गलतिया हमसे, तो काव करबू, तो लोग मारे चाहती हो का हम्मै? हेलो, हेरियन तकब तो, हमन के का पागल कुकुर काटे है तुहैं मारब? रहै दे, रहै। चाहे केतना हमरा संगरिया तू बुरा बर्ताव किया हुआ, केतना खेल गा हुआ खेला, लेकिन मार के तोहरे लोगन के ना, हम आपन नाव ना डुबाइब। दखिनहा मरद के मारती हैं। ए हमारे भैया, भैया हो, वीरेंद्र भैया, हे हमरे छोटकू भैया, तुहारी हालत बहुत खराब है। भैया, हम तोसे कही थी है, तू ना अब बन पाइबो कुछ, ना बाप बन पाइबो, ना मरद बन पाइबो। बस यार, बात से गारी दिनौ रात खइबो। हे ललका भौजी, तुहैं तो समझावे के चाही, हम तो सोचत रहन तू समझदार ही हौ। अरे तो समझदार है तो क्या मतलब है तोहारी साइड लिए? आ? वीरेंद्र, तू अपने आप के समझती का हौ? आ? केकर बच्चा तू समझती हौ? मुनि राम का बच्चा समझती हौ? आ? के वीर का बच्चा समझती हौ? ना, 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 तू अपने आप के आठ दमा का बच्चा समझत हौ, हमें मालूम चला अब बाय। देखा हमार बात सुनो, जाके अपने नानी लोगन के देखा, जवन तहार नानी लोगन के आज देह वहाँ कटा होई, काहे कि तहार बहिन सबक सिखाई है। अउरी हाँ, आज से हम कही थी ना, हमसे ना हमरे लड़का से तोहर कौनो नाता नाई है, सब खतम, कुल खतम। भूला भटके जे तोहरे मुँह से कलुआ दखिनहा डड़ियानी ना, तो तोहर हम मुँह उखाड़ लिया भाई, जानी जाया। वाह भैया।